चलत है, लेकिन कुछ लिहा उहा ना है। तनी कहे मिठाई उठाई लइ ल्या, तनी मुँह मीठा होइ जाए, लेकिन कुछ ना लिहा, कुछ वैसे चल पड़ा है। ए, कहाँ तोहरे नैहरे जात है जौन मिठाई लइ लेई? तोहरे नैहरे वाले मिठाई सिठाई खात हन, हमरे बहिनी वहिनी ना खात हन। ए, चलत है अपने बहिनी किहाँ, हम चाहे लइके जाई चाहे ना, तोहरे नैहरे वाले कहे वाला है, हमार बहिन ना कहत। हमार बहिन जनबे करत है, कौनो चीज ना आज तक कहे बा भैया एका ना लौते, लाई देवा करा। अरे तूहे तो ना कहती, लेकिन हमहू चलत रहे तोहरे सथवा। हम्मे तो कहिए कि ये बतावा हमार भौजाई हैं, ऐसे चली आई हैं जैसे पाए हैं वैसे। ऐ तनी कुछ ना कहीं लावा लेहे जाई, बतासवे लेहे जाई, कुछ ना ले जाई। अरे तो ऐसे जौन बाटे जैसे पायो वैसे लिया चल पायो। अच्छा चला चला, अब आगे बहुत बाजार मिले, ले उठे। का यहीं ले बाटे तो जानत है, ऐसे जब पैदरे चलत है तो बहुत बाजार मिले। लागत हाउ हमार दीदी जीजा आवत हन का, लागत ऐसे बाटे। ए, कहाँ से हमार दीदी जीजा कहाँ निकरा हैं रोडवा धई के? ऐ तो भौजी खिया न जाए, ई सड़किया कहाँ जात हन इनके सभे? तनी पूछी तो, करी दीदी कहाँ निकरा है तोहरे सब? अरे दीदी, कहाँ पैदरे तोहरे सभे ई रोडवा पकड़ के जात हया? ए, जीजो पैदरे जात हैं, तोहे लोग गड़िया नाव ले पाया है? ए, सवारी कइ लेहे होत, ऐसे पैदरे जीजा तुहूँ निकर परेव। अब बताओ, पता न कहाँ तक जाबे, ऐसे पैदरे पैदरे तोहरे लोग के ना लागत रहा पैदर जात हई, तनी गाड़ी मोटर कइ लेई। अरे गुठला बहिनी, तू कहाँ हिया बहिनी, रस्तवा में काव करत हयो? अरे बहिनी, बहुत दिन से मिलन ना भरा है के जाना रस्तवा में मिल जात गए। जात है अपने ननद खिया, ननद खिया जानो, बहुत दिन से वादा करे रहे है और कहत रहिन भौजी अउते ना, आज कहें चला घुमाए लाई, और उहे दोनों जने निकरा है। हे दीदी, हम तो तनी बजारे जात रहे है और कहूँ ना। कहे जाओ, लावा चले जाई तनी बजार घूमि आई, और कुछ सामान उमान लेहे आई। जनते है, वैसे सामान उमान घर में ना रहा है कि बहुत एकदम हेठाला आए के बा दीदी, एकदम हेठाला, कुछ कौनो चीज रहा ना है, उहे लिए निकली रहे। अरे सढ़ुआइन, तू तो इहे कुल कहबू, लावा हमहीं जाई लेहे आई, का तू जाबू घमवा में सती हो, इतना तेज घाम होत बा, और सबसे छोट सढ़ुआइन हमार, और तू जाबू घामे घामे, लावा हम जाई लेहे आई, कहाँ से लावे के बा? नहीं जीजा, दूरे ऊरे ना बाटे, तू रहे देव परेशान होए के, जाओ तू दीदी के लियाई के, अबे देखो हम दुई परग में ले लेइत है। अरे हमहू के देर ना होत बा, सढ़ुआइन देर ना होत बा। ए बहिनिन खिया तो जात हई, ए आज ना लौटब, बिहान लौटब, रुक जाबे, देर होइ जाए, कवन हिया दूसरे किहाँ जात हई। एक दिन देरे होइ जाए तो का होइ जाए, ए रुक के आई बिहान आराम से, आराम से अपन गावत बजावत जैसे आज जात हई वैसे लौटब। अच्छा चलो, तोहरे कॉमेडी बहुत आवत है, तू देख लेत हो हमार बहिन ना, तोहरे इतनी बात निकरात है, इतनी बात निकरात है। चलो जल्दी जल्दी, कॉमेडी का करे में नंबर एक है या, और कुछ आवत जात ना। कहे सवारी कइ लियो, यहाँ चला पैदरे कितना दूरे बा। तब जाओ जीजा, जाओ जल्दी जल्दी तोहरे लोग, अब पैदरे जातो हो, बहुत देर होए, जाओ, जाओ जल्दी जल्दी पहुँच जाओ, हाँ। तब बहिनी तनी फोन वोन किहू, हाँ, अब फोन किहू संझा के, लौटब तो फोन किहू। अब देखो, ऐसन जीजा मिला हन हम्मे कि 1 रुपया के एकदम कंजूस हन, कंजूस। देखत हयो, एक ही सवारी ना कइ पाएन, दीदी कैसे पैदरे घिसियाए हैं। अब देख लियो, को कहत हन, "लाओ जाई तहार समनवा लेबे, उनका पैसा दई देबे, 2 रुपया के सामान रहे, 10 रुपया हम्मे गिनाई देइहें, पैसा धई लेइहें।" हम जानित उनका ना अच्छी तरह से, यही के नाते हम देई तो इतना। चली भैया, चली हमहू लेहे आई जल्दी से। बेरिया की बेरा तुहैं बरजे हो ननदा, झुमरी बगिया मत जाओ, झुमरी बगिया मत जाओ। ई चंपवा कहाँ जात ब्या? कहाँ इन्ने दोनों परनिये घूमत हैं? लागत बा हमरेन घरे आवत हैं का? और हमरे घरे आइ हैं तो आज हम लठिए लइके खेदब, लठिए, आज हम रुकई देब ना। एहनेन के जब देखा पहुँचा रही हैं, मुँह उठाए लेइहें, चल परिहें, और कौनो चीज देखात ना। देखत है, उठो मरो मीठा लइके ना आए उतेन, वैसे हाथ लेहे चल परत हैं, कौनो इज्जत तो बा ना, और रोज पहुँचा रही हैं आए आए। जात है उ चंपा बहिनी, ए दोनों जने बड़े दुपहरिया में निकर पड़ा, देखत है उ कैसे धूप सताए ब्या। इतना दुपहरिया में दोनों जने का सती होए लाग्या है निकर के, इतनी आराम से जोड़ होए दे होत्या। हे भौजिया, जात रहे है के अपने ननद खिया, इन्हीं के दीदी बहुत महान हैं। अब बहुत दिन से भौजी बलावत हैं, बहुत दिन से कहती हैं, "एक दाही आई जाओ भौजी, आई जाओ।" तो हम कहेन है के भौजी कि जाई तनकी चली जाई, नाती है कहीं है कि रोज रोज बलाइत है और उनके लागत है कि घुघुट लाग बनाए आवत हैं। तो आज इन्हू के फुर्सत रहा, कहन चला घूम आई, हम कहे चला। उहै भौजी, उहै निकरी है। आ का करी, देखत है इनका कहे तनी गाड़ी मोटर कैला, अब कुछ ना कहेन, कहेन चला अब्बे पहुँच जाइत है। और देखत है पहुँचत पहुँचत ये आइ के तोहरे लोग से मिल गए, का जानी कहाँ इनके दीदी घरा बा। अरे सरहज, पहुँचे है अपने दीदी घर, बस ये तोहार गउँवा डाके तो तोहर गउँवे है। अब हमरे खियाँ से दूरे बाटे ना, तोहरे खियाँ से दूरे ना, तोहरे बगलिए तो हमार दीदी हईन, तो जनते है वो। यहाँ तक का आए है ना, चला पानी सानी पी ले जाओ तब जाओ, का ऐसे जाबे दोनों जने, अब बिना पानी सानी पिए निकल जाबो। चला तनी 2 घंटा सुस्ताओ, पानी वानी पियो, आज रहीन रहो बिहान जायो। करी हो रैन बसेरा हो पच्छी, करी हो रैन बसेरा, करी हो रैन बसेरा। नहीं भौजी, रोका ना, रोका ना भौजी, घरे बड़ा काम बाटे। तनी जाए देव, जल्दी जल्दी जाई, जल्दी से आई, जनबे करत हू, घरे बहुत काम रहत है भौजी, बहुत काम। ए बुढ़ीवा कोई कहे है, तनी घर दुआर लखियो, बुढ़ीवा जनबे करत हू, अब्बे ना रहित भौजी, कहे के ना चाही, अपने घर के बात ना रहित भौजी, लई जाए वही पड़ोसियन का पता न काव काव दई के चली आवत है, वही पड़ोसियन खियाँ से इतना पटी रहत है। उहे कुल भौजी डरिए लागत है, हम तबे घरा छोड़ के जल्दी ना जाइत आइत, इहे अपने खियाँ चली आइत है। और हमार भौजी घर छोड़ के कहूँ जाए के मन ना कहत। अब जान ल्या का हरदम हमरे माई के बुराई मिलत हरदम, ए तोहार घरा लुटाए देत हैं हमार माई। अब तोहरे घर में कुछ बा ना, तू ना आए रहू है के तो नहीं कुल बनई चोनई, आज ये घरा लुटाए देती हैं। तू आई गयो 2 साल से तो जाए देव चंपा बहिनी, कुल ना कहे के चाही। अब बूढ़ मनई हैं कि कुछ मांग लेत होए, दई देती होइहैं, और ये अइसन कैसे घरा लुटाए देइहैं, देखबे करत हो, बुढ़वे औरो सिर जात हैं बहिनी, औरो आपन चीजवा केहू के ना देतेन। अइसन ना कहा वहा करा है, कुछ कहे वहे के ना चाही बहिनी। अच्छा जल्दी जल्दी चलो, मसरे मसरे चलबू तो हम चला जाब, आपन यहीं अइबू अकेले। देखत है तहार दीदी, बहिनी, भौजी सब मिलते हैं रस्ता रस्ता, पता न कौन रस्ता में सबके काम लाग बाटे। तोहार तो केहू मिलत ना बा, तोका काहे हालत बा? हमार मिलत है, हमें मिले देव। तो जाते हो ना, जाओ जल्दी जल्दी। जी हाँ, ना तो बहुत देर होए चली अब। जाए देव भौजी, रोका ओका ना आज, बहुत देर होत बा। भैया इनका रोका बताओ, हम खुदे सोचित कितना जल्दी तू जाओ, हमरे घरे नहीं आवो, ठीक बा, इनका हम रोक लेबे, कैसो कैसो जाती, इनका जंजाल छूटत, इन्हें जल्दी रहे ना अपने घरे चाहतिन, का इन्हें कहाँ से आज ननद खियाँ चली जात हैं। और रोज आए कि हमरे घरे रहिए, रोज भैया बहिनी जाने ला, हमार जान कचाई जात, जान इन्हन के देख के। चला बहिनी, चला तब, हाँ, चला जल्दी से, देर होए ना, का करे देर करबो। कहत है घरे सब ठीक ठाक बा, घरे और का होत जात बा? अरे हे भौजी, घरे सब ठीक है ठाक बा, जान ला एकदम सब तोहरे सबके दुआ से ठीक बा। जाओ बहिनी जाओ, हो आओ ना तो देर होए, का मतलब निकरे। हाँ भौजी, हो तो हमहू सोचत है जल्दी चली जाई, जनते है यू। सरहज, जानत हो हमार बहिनियो लखत होए, कहत हो हमार कहाँ रह गए न बहिन आयन ना, कहे रहे जल्दी आई बहिनी, और कहाँ रह गए न, अब वो लखते होए। भौजी हम और पहले चले गए होत, रास्ता में गुठला बहिनी मिल गए, जात रहीन बाजार, उन्हीं से कुछ देर बतियाए लागे हूँ, बज के, अब फिर आए तो तू मिल गए। अब जाने ला भौजी हमार 2-3 घंटा तो ऐसे चला गा, बोले ही बतियाए में। गुठला बहिनी कहाँ जात रहीन है, का बाजारे करे? उनके तो बाजार उनके घरे के लगा बा, कहाँ यहीं मिल गई तोहरे लोग का, काव करे गा हईन? तो ये औरो कहूँ गा होइहैं बहिनी, औरो कहूँ बताए ना होइहैं, हरी बाजारे ना बा। नाही भौजी, यही ओरिया बाटे। अरे बर्बाद नगर, बर्बाद नगर यहीं बा ना, वहीं जात हिन और कहाँ। हाँ बहिनी, ओका तो हम जनता ना रहेन है, तबे तो हम कहेन कहाँ गईन, कौने बाजार। चलित भौजी, चलित, बहुत टेम होई गे भौजी, तो लोग के लगे खड़ी भए। हाँ बहिनी चला, लेकिन एक दिन कहियो चली आयो, बहुत दिन होई गे आए, आओ एक दिन घूम घाम जायो। का करी भैया बहिनी, अब रास्ता में मिली हैं, काहे पर जात बा, और एक दिन हम सोचित हमरे घर परग न दें, लेकिन अब का करी। जाए देव इन्हन का, जल्दी जल्दी जाए, रास्ता छोड़े।